माई, ए माई! अरे हमार बच्ची आई गई, आओ, आओ, बैठो बच्ची। हे बच्ची, तो पैदल आए हैं, तुम्हें केउ लावे नाहीं गए का? गए नाहीं रहा झिनकू बप्पा? भाग रिया माई, गुस्सा लाग रिया, आवे के मन नाहीं रहा, लेकिन चली आयन है। जवन कहावतिया कहा बा, चोरवा तोरे डर नाहीं, तोरे चोरावे के डर बा, तो वह वाली हाल हमार बाय। अब ना अउते न अब्बे, तब ससुरारी वाले ताना मारे लागत है। अरे केउ पुछइये नाहीं है ना, बड़ा दर्शनवे छुअट, अरे बड़ा ना हुई भाई बाप महतारी, अरे लखु सा है, अब केउ पूछे वाला नाहीं है। वही मजबूरी सोच के माई चली आए, नहीं आवे के जीव तो नाहीं कहत रहा। आई भाग रिया बच्ची, ई काव कहत हिया तैं? कलियन सीधा पानी बान्ह दिया ना, कहे ना बनवरिया से कि लइ जा खिचड़ी दे आ बच्ची हियाँ। आ दई के खिचड़ी आए, अब कहे आए कि चली आई हैं, आ ना हुई तो बैठाए आए, अगर जब आवे कहीं है तुरंत ही तो। अहे माई, केउ लावे गा होत तो हम ऐसे उतन पैदल है, ऑटो कई के तो हुआँ आए न चौराहे पे उतरे न चौराहे से पैदल बिया वगला दी के लइके आवत है, आ लड़कियन बच्चन के केहू नाहीं लइके आए, जानी कि नाहीं, केहू नाहीं गए हमरे दुआरी पर। कहूँ ऐसन तो नाहीं बनवरिया लइके चौरा उरा कुल बेच लिहिस उर्दा चौरा दादा, अब बेच लिहिस सब कुछ खाए पी लिहिस दारू शराब, अब लइ नाहीं गए कहीं सीधा पहुँचावे। रहि जा बच्ची, आवे दे, हिजरी पूते के आवे दे, तब बताई थे। आए मने हो रे, एक बोरा चाउर बान्हन, उर्द बान्हन, कहन लइ जा हमरे बच्ची हियाँ दे खिचड़ी, और लिहा आए हो, देखो कैसन मने झूठ बोलिस हमसे, कहत रहा माई दया है ना बच्ची, कहिन कि बिहान अइबे। अब हम कहन चलो बच्ची ही लागे, तो कहिन नाहीं भैया हम नाहीं जाबे, घरे के रहे वाला नाहीं है। आवे दे हिजरी पुतौ तब बताई थे। अच्छा बच्ची चल गुस्सा ना पर, अब आराम से बैठ, हम पानी दानी मंगवाई थे दुल्हनियन से। अब आराम कर खाली, और खिचड़ी पिचड़ी खा, अब आवे दे हिजरी पुतौ तब बताई थे। अरे माई गुस्सा वाली बात नाहीं है, बेइज्जती हुअत है, जानत नाहीं हू। ससुरारी में यहाँ बेइज्जती होत है, जब खिचड़ी पंचमी नाहीं पहुँचत, और गाँव गढ़िए से तब देखत है कि हो इनके खिचड़िए नाहीं आए, पंचमिए नाहीं आए, तो सब ताना मारे लागत है। और कौनो रू नाहीं है, नाहीं भेजबो, नाहीं लइबो, कौनो दिक्कत नाहीं, सिर्फ ये ताना सुने के डर रहत है। अच्छा बच्ची ठीक बाटे, आवे दे हिजरी पूते, तब बताई थे। झूठ तो हमसे बोलिस, अब तो गलती होइन गा है, चल आराम कर। छोटका, ए छोटका, पानी दानी लेके आओ, चाय बनाए लाओ तनी भर। देखो बच्ची आही। का बा अम्मा, बड़की दीदी आही? हाँ दुल्हन, बड़की दीदी तोहरे आई, आओ जल्दी से लइके पानी चाय। हाँ ले दीदी, चाय पियो, का पीबू हुआँ पानी धानी ठंडी महीना। हाँ, चाय पियो, खिचड़ी बना है, और खिचड़ी सब्जी पूड़ी कुल बना है, खाओ। दीदी गोड़ धरी थे। खुश रहा भौजी, जल्दी से नन्नू मुन्नू आवे हमरे भौजी के, हम बुआ जल्दी से बन जाई। अरे दीदी, तोहरन का आशीर्वाद लाग जात त नीके रहा, हम इंतजार करी थे दीदी कि जल्दी से हमरे कुछ होइ जात, तब नीके रहा। घर में एक ठो लड़िका होइ जात, बड़को तो आपन लड़िका लइके शहर चली गई। अब अम्मा अकेले बैठी रहत, एक ठो लड़का रही त अम्मा वही में बाझी रहिहैं, लड़िका बच्चा खेलइहैं, हम कामे में बाझ रहब, अम्मा अकेले बैठी रहती, अच्छा नाहीं लागत है। त वह सोचत रहन जीजी कि हमरो कुछ भगवान दइ देते, सुन लेते त नीके रहा, तोहरन का आशीर्वाद लाग जाए त ठीक है। ए भौजी, टेंशन ना लियो, बस तोरे होही वाला है। आ जब होई त हमें नियक चार में गरुअर नियक दिहू, जाने रहियो, सौरी सहित वाली। बच्ची रे, तै एकर टेंशन ना ले, जब तक हम जिंदा हन, भगवान हमें एक ठो पोता दइ दिया जल्दी से ती, आ घर हमार किलकारी से गूंजे लागे, वकर टेंशन ना लिया तै। नियक चार त तोका मिलबे करी जबर। अरे माई, उ तो हम जनते हन कि हमें मिली, लेकिन भौजी से मांगे के हमार अधिकार है, तो मांग लिहन। अच्छा हे दीदी, जल्दी चाय पियो, खिचड़िया निकाल के लइके आवत है। हाँ। ए दुल्हन, उ कहाँ गा बनवरिया? देखात नाहीं है। अम्मा, मझिले जने तो सुबेरे हमसे कहत रहे कि हम जाइत बाटे अपने दोस्त हियाँ, और आज संझा का आइब, खाना वाना अम्मा सुबेरे ना बनाए, हम संझे खाबे। जाने हुई ना कि अब जाई गुड़िया, तब सारा सच बताई दिया, ये सब गायब है, आवे तब बताई थी। ये भौजी ले आवती खिचड़िया यहीं, त हम माई यहीं बैठ के खाई ले, का जाई हुआँ ठंडी महीना में, यहाँ आड़ वो बियान है, सही है। ठीक है दीदी, हम लइके आवत है। ए माई, एक ठो बात बता, जैसे भौजी हमरे से प्यार से बतवाती, वैसे तोहसे बतवाती कि नाहीं? तोहसे झगड़ा वगड़ा तो नाहीं करती? नाहीं रे बहिनी, जैसे तनन अपने अपने घरे गए, तब से यह हमार कुल ख्याल रखत ही। बड़की तो अपने लड़कियन बच्चन से शहर चली गई, मझिलका के बियाहवा ही नाहीं भवा, जानत हियउ। और का ना है, यह छोटकी ही जवनी कि हमार दिया है मूड़, खाना पानी, कपड़ा लत्ता, यह करत ही बहिनी, बुराई नाहीं करे खाए, बड़ी सेवा करत ही, भगवान सबका ऐसे पतुआ दिए। अच्छा है रे माई, तब बढ़िया है। एक ठो हमार बूढ़ी बाई दादा, एकदम झरखुरही, झरवे में रहती, हरदम माई झरवे में रहती, कब कोनो से पावे, कब झगड़ा करे। जाए जरा बहिनी, सही से तहूँ रहा, तहूँ सेवा पानी कइ दिया कर, कपड़ा लत्ता धोए दिया कर, बर्तन कुर्तन माज ले, खाना पानी ले जा दे दिया कर, तब तोहरा बुढ़िया मुहाई। ऐसा हमहू पहले झरखुरही करत रहन, लेकिन जब पतोहिया हमरे साथे नीक करे, तो हम केतना बेकार करबे, तो धीरे धीरे हमहू सुधरी गए। आ जाओ माई, तोहू है, हम अब्बा कपड़ा लत्ता धोई, अब्बा हियाँ जब दिया मोड़ करे, हमारे इतना गर्ज नाहीं पड़ा है, जेका मुहाथी जे करे, हम नाहीं करबे वरबे। हाँ, वही छोटकी मुहाथी, वही छोटकी करे, हमार गर्ज नाहीं पर, हम एक तिरिन नाहीं तूरे जाई तो उनके, न उनका कपड़ा धोई, न उनका दिया ही मोड़ करी, न उनका कुछ करी, जानी? हमरे बस के नाहीं। ये बच्ची गलत बात है रे, ज्यादा नाहीं केहू जलन रखे के चाही, जितना जलन रखबो उतना घर बिलाई, और नीक से रहबो तो घर बन जाई। देखो ही है हमार, अब हमार घर स्वर्ग बाटे, पहले तो जान परे नरकवा से बदतर रहा। हाँ रे माई, सही कहा थे तय। अब तो तुअर घर बहुत सुंदर लागत है, मना कहते यहाँ आओ तो जाओ ही ना। अब पहले रात रहा कि रोज करकस ठना रहा है। ठीक है माई, अब हमहू ऐसा करब अपने घरे। हला दीदी, खिचड़िया लिया, आ हम पुड़िया सब्जिया लेके आवत है। ठीक बा भौजी, जा ले आवा। लिया दीदी, खाओ आराम से, मुँह बुआई के खाइयो, छुअड़ियो ना एक्कौ ठू दीदी। हाँ, हमरे घरे आए हो, ढेर कुल के खाई लियो, जने जाए के दिन भर लैट्रिन में बैठी रहे। आई भागा भौजी, तू तो और ही मजाक करत हो, हाँ, नहीं तो। ए दुलहिन, हमहू खाती लाओ, ये हमहू खाई लिए, का हो जाए, चौका में बच्ची बैठी है, साथ हम दोनों जनी खाई लिए थे। अम्मा, वो हम कहई वाली रहन कि यहीं ले आई कि यहीं चलबू चौको में खाबू, तो ठीक बा, ले आई थे, अम्मा का करे, हमें तो खनवे दिए से मतलब है। छोटकी रे, ए छोटकी, खाना ले आवता, भूख लागा बड़ी तेज। ठीक है बड़े जने, लाइत बाटे, बैठो ही अम्मा के लगा खटिया बापा। अरे बाप रे, तो गुड़ियावा आएगी, कहूँ माई सच्चाई बताई ना दिया, वरना माई हम्मा खूब बोली। आ दहिजरी पूत, खाना खवाई तो ढंग से आओ, हाँ? सीधा जौन दिया रंग के लइका बच्ची यहाँ दिए गए रहे कि बेच खाई ले रही है अम्मा, शराब दारू पी ली है बेच के, हाँ? अरे दैया, भागाई दियो ना, माई तो डंडा उठाई ली, कहूँ तो हमार हालत बिगड़ जाई।